हाँ बेटवा, बोल। हाँ अम्मा, हम का कहित रहन, आज शाम का यहाँ निखर रहन, काल सबेरे हम पहुँच जाबै। हाँ बेटवा, ठीक है, पतोहिया आई रही? हाँ अम्मा, अउबै करिहैं साथे, अब लड़िकवन के गर्मी का छुट्टी पड़े वाली है, तो वो चली अइहैं साथे, अपन घूम घाम लिया है आई। नहीं, नहीं, ठीक है कहे भैया, जौन लइके चले आ लड़िका बच्चा अपन गाँव में, यहाँ रह लिए थोड़े दिन दादी नानी के यहाँ, तो ठीक है रहत है। हाँ, तो वही अम्मा, हम कहा लइके चले अइबे, थोड़े दिन अपन रह लिया है, नहीं तो फिर स्कूल खोली जइहैं, तो फिर कहाँ टाइम मिलत है। तो वही खातिर हम कहा बताए दई, शाम का टिकट है, सबेरे हम पहुँच जाबै। ठीक है भैया, अच्छा करे बताए दिहे, नीक नीक खाए पिए के बनवाए लिया। ठीक है अम्मा। चला, हमार छोटकी पतोहिया बेटौना आए रहा है, जौन है बड़की से कह दे अपन तैयारी कर लिए। बड़की, बड़की रे। का जानी कहाँ मरि गए नानी, सुनत रहन, का जानी कौने काम धंधा में भीतरे घुसी लागी रहत है। कहाँ गए रे पतोहिया? अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा बड़े गुस्से में नजर आए रही। सासू अम्मा बस काम करित रहन, बिटिवा का यहाँ स्कूले पठाइत रहन तैयार करिके। तो नानी तोहरे कानन में ठेठी दीनी है, हुआँ से बोल नहीं सकत हो कि हाँ आई थे सासू अम्मा अब्बे? सुन लीन करो, आय? केउ घर में है औरो कऊ तोहरे अलावा? अपने काम में अपने मन धुन में मस्त रहत है। ये हमारी अम्मा जब देखो जब, जब देखो जब हमारी दुलहिन का चिल्लावई करत है, कबो सूधे मुँह से बातें नहीं करत। का आय अम्मा, काहे का चिल्लात ही? समझाए लेगा मोटकी कइहाँ, हैं? एक बार के आवाजिया लगाए सुन जावा करे। घर में हमहू हन अपने कामन में मन धुन में मस्त रहत है। सुनेन तह सासू अम्मा कही तह बिटिवा का तैयार करित रहन, त हम कहा वही के बार बार चोटिया ओटिया बांधित रहन, स्कूले पठावे के रहा, ब्यार होती रही, तैयार कर लई त जाई, त ई खातिर वही का पठाएन त आए नहीं सी। हाँ, हाँ, काहे नहीं हुआ बिटिया, वह ज्यादा जरूरी। गला फाड़ फाड़ के बत्ती दिया से गटई फाड़ फाड़ के चिल्लाए रहन, हैं? हमारी बोल थोड़े तोइका सुनाई पारी। आहिन तो आखिर हम सास है, सास के कौनो इज्जत ही नहीं घर में। सासू अम्मा ऐसे काहे बतलातू हैं? काहे के इज्जत नहीं? खाना पानी टाइम से बनाए के दे, तोहार सेवा करी, कपड़ा लत्ता फींची, सब कुछ, सब काम धंधा करित है। का नहीं करित है, ई भी तो ना कहा करो सासू अम्मा। अम्मा सब कुछ तो करत हमारी दुलहिन, तो कुछ ज्यादा ही बोली जात, दिन भर काम में यहाँ लाग रहत है, कब्बो तो ऐसा नहीं होत कि यह बैठे। चार चार ठे हरहा भैंसी पाले यही के माथे, पूरा दूध दही घिउ माठा सब कुछ, पूरा काम धंधा ही करे। जौन है काहे खातिर नहीं अम्मा का चिल्लावा करत है, यहाँ तो सेवा करत है। छोटका से कौनो मतलब है? आय? वे तो रहती दिल्ली में यहाँ, अब अउबो करिहैं तो कौनो काम धंधा ना छुइहैं। अउ तो यहाँ तब रानी महारानी की तरह बैठी रहती। वाह देखो, पतवाह तो पतवाह, बेटवा बोल बुआलई लाग है। मने अब चार दिन का आवे हमार छोटकवना छोटकी होई तो यहाँ काम धंधा करिहैं। शहर विदेश में रहत है, गाँवन के काम धंधन का उनकी आदत ही नहीं ना, समझ गया? कुछ ज्यादा नहीं पतोहिया को गुलामी करे लाग। गुलामी कौनो बात नहीं न अम्मा, जौन बात सही है सही है। कब हमार दुलहिन बैठत नहीं ना। अच्छा कान खोल के दुई जने सुन लिया जाओ, मार्केट से आज साग सब्जी अच्छे भले ले आए, चार पाँच तरह का, आ लाके अपन धर दिया। आ हमार बेटा पतवा छोटकौना छोटकी सबेरे ना आए रहे, लड़का बच्चा, आ कौनो चीज के कमी ना रहे। आ मोटका तुम जाए के उर्दे के दाल वाल फुलाई दिया, आ सबेरे जौन है कि नाश्ता में यहाँ फरार बनाए लिया, बहुत पसंद है छोटकौना का यहाँ। चला सासू अम्मा, ई तो अच्छी बात है, छोटका छोटका भोरी आए रहे। हम सोचते रहन कि गर्मी की छुट्टी उट्टी पारी तो आई जाती तो अपन रह लेती लड़िकवा नान नानी अपन सबके लगे, हमहू पंचे अपन खिलाए कुदाए लईत, अपनी बड़ी मम्मी के पास रह लेती। हाँ तो जा, ज्यादा खुशी ना मनाओ, जाए के अपन काम धंधा के तैयारी करो जाए। आ तुम बड़कऊ, जाए के अपन सामान सट्टा लाया बाजारे से, कौनो चीज के कमी ना रहे साग सब्जी का। जा छोटकऊ और छोटका होरी आए रहे, लड़िका बच्चा आए रहे हमारी सब, अपन जौन है कि बढ़िया अच्छी अच्छी सब्जी साग अपन सब लाए के धर दियो, तरह बेतरह का अपन सब जने खइहैं बनइहैं। जा हमारी खातिन चाह बना के पहले दई दिया भाई, मूड़ पिराए लाग, सबेरन से भाई चाह तक का नहीं मिली। सासू अम्मा चाह चूल्हे पर चढ़ी है, बस लइके आए रहन छानी के, हमका बिटिवा कहिया तैयार करके पठाई दई तो लइके आए फिर। जा फिर चला चाह पी लिया तो फिर जा खेते वेते हो आओ जात महूँ। चला बहुत दिन बाद ही लड़िकन बच्चन से मुलाकात होई। यही सही चाह बैठ के पिए लिया दिया, नहीं कि सासू अम्मा के लगे बैठ के पिए जाए। अब का करी वही के लगे पी के, पक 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 तो हर टाइम लगाए रहत है। हम कहा थोड़ा तोहरे लगे बैठ लई, नहीं जाई जा खेते पानी लगावे। संझा तक के जाबे साग सब्जी लाए के धर दिया। ले आए बढ़िया तरह बेतरह का सब्जी सब हुआँ खात होइहैं शहरन में हियाँ, तो हियाँ जैसे तैसे काम चल जा, लेकिन लड़िका बच्चा आए रहे सब हियाँ खइहैं पीहैं आए। का भा मझली, कौनो परेशानी है का? का बताई, का न बताई बड़की जिज्जी, परेशानी न परेशानी है। का परेशानी है? अरे कौनो बाहर का काम वाम हुए, आटा वाटा पिसावे को तो बताई दिया, हम पिसवाए दई। अब जानित है कि जौन है तोहार आदमी जौन है बम्बई कमात ही, और घर में केहू मनसवा करैया है नहीं न, तो अपन हेल्प कराए दई, कौनो वैसी परेशानी हुए तो। नाही बड़का, वैसी कौनो बात नहीं न, बे सुनीलवा कहिया पठाई के आटा बे दू रोज पहले पिसवाए लीना है। तो फिर बहिनी मंझिला कौनो परेशानी तोहरे घर मा, कौनो और दिक्कत हुए तो बताई दियो, हेल्प कर दिया अब हम पंचे। अब का बताई बड़की जिज्जी, अरे सबके मनसवा दिल्ली बम्बई से गर्मी के छुट्टी में यहाँ चले आए रहे, एक हमरे मनई नहीं आए रहे, ओका छुट्टी नहीं मिल रही, आ नेवता पर नेवता यस आए रहे रिश्तेदारिन से। अब हम कहाँ कहाँ जाई अकेले, अब अकेले जाए में हमरे बड़ी शर्म लागत है। सबका पूछे लागत है, फलाने नहीं आए, अकेले न चली आए, काव काव कहिका कहिका जवाब दई। आ हमरे नैहरे वालन के कइती सब नेवता है, अब कहाँ कहाँ अकेले जाई, हमरे लागत शरम। ए त बहिनी, कहि दिया मझिलाऊ कहिया छुट्टी लइके चले आवे, मलिकवा छुट्टी नहीं द्यात है। नहीं द्यात है बड़की जिज्जी, यही तो बात। देखा बहिनी, फोन आवत तोहार। हेलो। हाँ, का होई रहा? का होई रहा का, बड़की जिज्जी के लगे चली आएन, थोड़ा हमार मूड पिरात रहा, सोच सोच के रात में तुम कहि दिया कि छुट्टी नहीं मिलत है, मारे हमार मूड पिरात रहा सोच सोच के, तो बड़की जिज्जी के लगे आएन, थोड़ा हम कहा मन थोड़ा ठीक होइ जाए हमार, बात बात कही कर लिया बे, शेयर कर लिया बे तो। अब का करी, मजबूरी, नहीं छुट्टी मिल रही तो। हे बिटिया का बाप, कैसे न कैसे कोशिश करके आए जा, सबके मनसवा दिल्ली बम्बई से चले आए रहे गर्मी के छुट्टी मा। जब से गइला दिल्ली पिया कैसे रहतानी, जब से गइला दिल्ली पिया कैसे रहतानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी। अच्छा, का करी यार, हमहू कोशिश करित, हमहू चाहित गर्मी के छुट्टी बिताई है, लेकिन नहीं टाइम मिलत है। अरे जब से गइला दिल्ली पिया कैसे रहतानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी। कैसे सहतानी हम घर के परेशानी, घरे आजा राजा पकड़ के राजधानी। का करी यार, परेशानी समझा करो, मजबूरी है, नहीं मिल रही छुट्टी। गरमी के दिन बाटे करो ना बहाना, गरमी के दिन बाटे करो ना बहाना, घर भर के सबके बनाइब ना हम खाना, घर भर के सबके ना बनाइब हम खाना। अरे नहीं यार, ऐसा ना करो, देखो तुम्हरे माथे अम्मा बाबूजी सबका हैं। आ सुनो ऐसी, अरे जेठा संग घूमे गइली बड़की जेठानी, घरे आजा राजा पकड़ के राजधानी, घरे आजा राजा पकड़ के राजधानी। अरे जब से गइला दिल्ली पिया कैसे रहतानी, जब से गइला दिल्ली पिया कैसे रहतानी, घरे आजा रजऊ पकड़ के राजधानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी, घरे आजा राजा पकड़ के राजधानी। समझे कोशिश कर हमार सोना डार्लिंग। का समझी, इतने दिन से समझते तो चली आए रहेन है। आग लागे पैसा मा तोहरी ऐसी कमाई के, कौन मजा मिलत है छोड़ के लुगाई के, कौन मजा मिलत है छोड़ के लुगाई के। अरे यार, जिम्मेदारी है, कमाबे ना तो का खवौबे सबका? भाई, बहिनी का बियाहो करे का, समझे कोशिश करो सोना डार्लिंग। आग लागे राजा तोहरे ऐसी कमाई के, कौन मजा मिलत है छोड़ के लुगाई के। हमारी ऊ बात सुना ए हो राजा जानी, घरे आजा राजा पकड़ के राजधानी, घरे आजा पिया पकड़ के राजधानी, घरे आजा बलमू पकड़ के राजधानी। अरे हमार बाबू सोना, समझे कोशिश कर, नहीं आइ सकित है, हमार मालिक नहीं छुट्टी दे रहा, समझे कोशिश करो यार। हेलो, हेलो, फोन काट दिस गुस्सा के मारे। देखे बड़की जिज्जी, इतना समझावे कोशिश कर रहन, हाथ पैर जोड़ी रहन, रिक्वेस्ट कर रहन, लेकिन इनका छुट्टी नहीं मिलत है। काव जनी कैसी नौकरी करत ही, आग लागे ऐसी कमाई में। एक हमार जेठानी, हमार जेठ आए गए हैं दिल्ली से, आराम से बढ़िया लई लिहिन स्कूटी, आराम से घूमती हैं अपने जौन है कि मनसवा का लइके, सब जगह नेवता खाई जाती हैं। एक हम हन कि बिना जौन है कि मनसवा के जाए के परत हमका सब कहूँ, कितनी शर्म लागत है। चलो अब मजबूरी है उनके, कौनो बात नहीं, समझे कोशिश करब, परार धंधा करत है बेचारा, काव करे, अपने मन का करी तो नहीं सकत ही। आइ जाई मझिलौना, काहे कहिया टेंशन लियात है मझली? अब का करे, अब अपन नौकरी वह छाड़ के चला आवे अपन, अब दूसरे के परार धंधा में यह तो रहते है। चाह बनाएन, पी लियो मझिला। नाही बड़की जीजी, चाह नहीं पिए, तिनी का मन हल्का करे चली आएन, ना है कि ला बोली बतलाए के तुमसे तिनी का जीव हल्का कई लई। अरे रोआव ना मझिला, आइ जइहैं तुम तो। चला अच्छा, जहाँ जहाँ नेवता उता जाए के होए, नहीं साथी कऊ मिल रहा तो हमका बताए दियो, आए साथे चल द्याबे तोहरे। चली तो बड़की जिज्जी, हमरे नसीब मा अकेले न लिखा है। मझली बिचारी केतना परेशान होई रही। अब का करे, परार धंधा करत ही मझिलऊ, कैसे छोड़ के चले आवे? लेकिन मेहरियनो का जू भई रहत कि चले आवे, गर्मी की छुट्टी बितावे साथे। इतना लंबा फैमिली, इनहुन के सास ससुर हैं, नंद हैं, सब केउ है। मुला वहाँ बिना मनसवा के सब बेकारो तो लागत, सब कहूँ जाए मइहाँ, नेवता हकारी जाए मइहाँ, सही तो कहती हैं, नीक थोड़े लागत अकेले बिना मनई के। लेकिन का करें, अब परार धंधा करत ही। कही तरह गाड़ी बुक कर लिया, आराम से घर तक का आई जाई। आ यही लोकल टेम्पू वम्पू से आए, पैदल पैदल आवे का पारा घर ले। तो का भवा, थोड़ा पैसा बचावे सीखो यार, यह पैसा घर मा काम आई जाई। अब घरे आयन है तो। केतना पैसा बचावत घर मा, उ तो हमहू जानी था आई के गाँव मइहाँ। उड़ावा करत गड्डी गड्डी, समझ गए हो? जेठ जेठानिन मइहाँ, उनके लड़िकन बच्चन मइहाँ, सासू अम्मा मइहाँ, सब मा तो तुमहिन जब से आओ, जब से खर्चा लगावत है। अब की एक बात बताया दई था, आया है तो खर्चा लगावे कौनो जरूरत नहीं। चुप्पे जौन मिले रूख सूख खाओ और चुप्पे छुट्टी बिताओ, निकलते चलो हियाँ से। ज्यादा खर्चा खराबा करे के जरूरत नहीं ना। काहे के ना खर्चा करी? हमार घर दुआर आए, इतने दिन बाद ही आए ना है, तो खर्चा खराबा ना करबे ऐसा नहीं। आए का कहिए भैया भौजी होरी, आए खर्चा खराबा नहीं करती। अब वही कौन भैया कमाई जात ही? खेती किसानी करत बेचारा, उनके लगे थोड़े धरा है पैसा। अब साग सब्जी का एन टेन का सब काहे खर्चा करइन का परी? हाँ, लड़िका बच्चे आए हैं, खइहैं पीहैं, तो खर्चा ना लागी? हमारा हिस्सा है, काहे खवाए नहीं सकत का बैठा है के तने दिन ले? अरे जब तक हम रही थे दिल्ली बम्बई में, जब तक वही सब यूज करत सब चीज। अब आए तो 4 दिन बैठ के हम फ्री का खाए नहीं सके थे। तो अपन मुंह बंद कर ले, अच्छा चुप्पे घरे चले चल। ट्रेने पर से उतर गया होई हमार छोटकौना छोटकी होरिया, उतर होई है। हले सासू अम्मा चाह पी लिया, तब तक फोन ओन आवा कि नहीं? छोटका होरी उतर गए होई है, सुबेर होइगा ट्रेने पर से। औते होई है, तुम बताओ अपन तैयारी वारी, फरा वारा बनाए भाई कि नहीं, तैयारी वारी करे कि नहीं? हाँ सासू अम्मा, फरा चढ़े हैं कढ़ाई है मइहाँ, चूरी रहे हैं। तो चाह काहे के लाई आई, साथे जब ना पी लई तो खाए लई तो। अरे सासू अम्मा, हम लाई आए, हम कहन तुम्हार मूड उड़ पिराए लागत है, ई खातिर हम कहा फरा वारा तब तक जौन है बाद में खाए, चाह तो पी लिया। भौजी पाए लागी, अम्मा पाए लागी। अरे हमार बेटवा खुश रहा, बने रहा, नीके रहा, बने रहा भैया, नीके रहा। और सब बढ़िया नीकी तरह सफर कटी गवा? सासू अम्मा पैर छुई। खुश रहा पतोहिया, दूधा नहा पूता फलाओ। पाए लागी जेठानी दीदी। खुश रहा छोटका, और सब बढ़िया है? हाँ दीदी, सब बढ़िया है। हाँ हमार दूनो बाबू, तोहार बड़की मम्मी तोहरी पंचन के खातिन टेस्टी टेस्टी फरा बनाइन, चाह बनाइन। हाँ चलो, हाथ गोड़ धोई लिए, चलो खवाई चले। हाँ खाई ले हाँ दीदी, अब थोड़ा नहाए धोआई दे, फ्रेश व्रेश होई जाए तो खाए। हेलो, हेलो। हाँ बिटिया, ससुरे आए गए कि नहीं आए गए? अबहिन अम्मा यही लग गए, अबहिन आयन पाँव धरे न घर में। ट्रेने पर से अम्मा उतर गए ना 1 घंटा के पहिले न। अब का करी, ई ऑटो ऑटो बुक करके उबे नहीं भाई, ऐसन जौन है, चलत है टेम्पो वेम्पो, वही से आयन है, तो बेर लाग गए हैं, अबहिन पहुँचे नहीं लग गए। अच्छा, अच्छा, लिया तई भौजी तोहरी बात करैया रही, अपनी भौजी से बात कर लियो। हाँ, बात करा भौजी से। हेलो, हाँ नंदरानी, आई गयो? का लियो भाई घरे अपने? अच्छा, अच्छा, ठीक नंदरानी, जौन साड़ी मंगाना है बनारसी लइके आई कि नहीं लइके आई है? हमका जाए के नेवते। सब बनारसी साड़ी लइके आन, वही मा के हार का सेट लइके आन, वही मा के चूड़िया लइके आन, वही मा के कंगन लइके आन, मांग टीका लइके आन, आजकल जौन सब चल रहा सेट वाला, सब चीज लइके आन है। और वही मा के वही मैचिंग के चप्पल लइके आन, सैंडल। चलो ठीक है नंदरानी, फिर जल्दी से काल आए जाओ, हमका दई दिया भाई, हमका जाए के नेवता खाए। हाँ, हाँ, कौनो बात नहीं, काल ही उबई। घर से फोन आवा रहा है सासू अम्मा, भौजी से जौन है कि कुछ सामान वामान मंगाइन है तो वही खातिर उनका जाके नेवता खाए, काल जाके हमका नैहरे। चल ठीक है, कौनो बात नहीं पतोहिया, जा नहाए धोए ले, हाथ गोड़ ओड़ अपन जौन है कि फरा वरा बनवाए है, खाए ले। ठीक है सासू अम्मा, चलो सब जने चलो, कपड़ा लत्ता बदल लिए, चले हाथ गोड़ धोए, नहाए वहाए लिए तो खाना वाना खाओ फिर। अगले दिन सुबह। सासू मम्मी, तुम्हरे खातिर एक ठे बढ़िया बढ़िया बनारसी साड़ी लइके आए न, पहिरे हो। छोटकी पतोहिया, अब हमका बनारसी साड़ी पहिराई? तो का भा सासू मम्मी, सब कऊ पहिरत वाला सब तरीके कपड़ा, कौन पहिरे में यहाँ दिक्कत है, चाहे बूढ़ा बुजुर्ग हुए, चाहे जवान हुए। एक आधी साड़ी वाड़ी बड़की भौजी खातिर लाई हुआ तो दई दिहो। हम कुछ नहीं लाई वही के आन जेठानी खातिर, का लइके आए उनके लगे, सब चीज तो है, का कमी है? अरे बेटवा, पतोहिया का हमरे काहे गुस्सा आवत है? सब चीज तो है बड़की के लगे, कौन कमी है? हम ले आवा करी साड़ी धोती, कौन कमी वही के लगे? उ तो है, कौनो कमी नहीं बड़की भौजी के लगे, लेकिन अब तोहरी खातिर लइके आई, अपने नैहरे खातिर सब चीज लइके आई, अपनी भौजी उनके खातिर सामान, अपनी अम्मा उनके खातिर, तो का बड़की भौजी खातिर नहीं लाई सकती हैं? आखिर अउती हैं, यहाँ परी रहती महीना भर भर छुट्टी बिताउती, लड़का बच्चा हमार बितावत है, एको काम नहीं करती, खटिया टूरा करती हैं। अब कहीं नहीं आए, भौजी सबेरे से लागी खाना दाना में, यहाँ का करवाई नहीं सकती? देवरानी आही उनकी, उनका करवावे का ना चाहिए, जौन है कि अब जेठानी बन के अभी काम कर रही, आराम से खटिया टूर रही बैठी, और नहीं तो कौनो साड़ी धोती लाई सके, कौनो कुछ दई सके, तब ही ना नीक लागे। नौकरानी समझे हैं एकदम ही, कौनो अक्किल वक्किल हइये नहीं, जैसे इनके महतारी बाप कुछ सिखौबे नहीं भे। चल छोड़ बेटवा, तो फर्जी के लड़ाई का जड़ बनावा करत। हे रे छोटकी, इके बाते के ध्यान ना दीन कर। अब का करी सासू मम्मी, देख नहीं ले तो यही तना हमका दिल्ली में है, यही तना बैलवाए रहा थी, और यही तना हिया। ले। खाइ लियो, जाओ देवर बबुआ तुमहू बैठा, देवरानी, सासू अम्मा सब केउ खाइ लियो। हाँ, हाँ, जेठानी दीदी, लाओ नाश्ता पानी का बनाते रहेन कि गरम गरम बन जाए। करी लई नाश्ता तो जाई अपने नैहरे, आज घूमी आई जाए। हाँ, छोटका जाए के चाहबे करी, अब अतने दिन से हुआँ रहतू है, अब आई है तो नैहरे वाले तोहार भैया, भौजी, अम्मा, बाबूजी सब जने वनात होइहैं, घूमी आव जाए। हियाँ का टेंशन ना लिहो। लरिकवन का इहाँ ख्याल ही दिया, हमरे पंचन के लगे थोड़ा टाइम बिताए लिए कि जइहैं साथे। हाँ, लिहा चली जाबे दीदी, मिलाए लेबे लरिकवन का इहाँ, रहे क होई रह लिया है, नानी के हियाँ रुकी लिया है, और नहीं तो फिर चले अइहैं। का नहीं सासू मम्मी, अब आना तो लरिकवन घुमाए लिए जाई। लई जा बहिनी, फिर जल्दी लइके चली आए, जब से काल से लरिका आएंगे, जब से हमरे बिटिया का इहाँ बड़ा मन लागत, हमरो सबके बड़ा मन लागत है। एक काम करो ना छोटका, जाओ तुम तैयार हुओ, नाश्ता वास्ता करके हम जाई, बिटिया का इहाँ अपने नहवावे जाइत रहे ना, दोनों लरिकवन का तोहरे नहवाए दे, तैयार कर दे, सबका कपड़ा निखारी के हमका दे दियो खाली बस। फिर हम छाँट फींच के पुरान कपड़ा हम फैलाए दिया, हियाँ का टेंशन ना लिहो। ठीक है दीदी, हम कपड़वा दिहे तो इतना नहवाए धोवाए दिए, तैयार कर दिए तो छुट्टी न पाई जाई हमहू एक कामे से। खाए ले पतोहिया छोटकी, गरम गरम खाए ले बरा। जाई हम लरिकवन का नहवाए तैयार कर दई जाए। देख लिया भौजी, केतना सोचती तोहरे लड़कन के बारे में, तुम्हरे सबके बारे में यहाँ, लेकिन तुम ना सोचे कि आधी साड़ी धोती लइके चली आयो। यही तो गुस्सा लागत है। खाए पी लियो, नाश्ता पानी कर लियो, तैयार हो जाए, तुमका छाड़ी आई जाए, रह लियो जाए, जे दिन रहे क होई। देख लिया सासू मम्मी, हम कुछ नहीं बोली तोहरे बेटवा से, तो कानून पर कानून, कानून पर कानून करे जात। यही तना हुआ करत है शहर में। अरे छोटकी पतोहिया, इनके बातन का तू ध्यान न दियावा करो। ला पहिले शैम्पू लगाए के मूड़ धोए दे तोहार बिटिया, फिर एके बाद नहाई, अच्छे से बार बार बांध दई, जा नानी किया जाती तोहार मम्मी। बड़की जिज्जी। आवा बैठा मंझिला, और सुनाओ। सुना तोहार देवरानी आई छोटकी, उन्हन के लड़िकन का नहावे धोआवे में जुटी हो जानो। हाँ, आई हमें काल ही। हाँ, जाती ही नानी किया तो हम कहा तुम तैयार होइ जाओ नाश्ता पानी करके, हम जौन है लड़िकवन का तैयार कर दई आपन। बड़की जिज्जी जेठानी हुए तो तोहरी तरह केतना सोचतू अपने देवरानी के बारे में, अपने जौन है देवरानी के लड़िकन का केतना करतू है। एक हमार जेठान है जगाड़ी, तउन कब्बो मर जाओ कि कउनो हेल्प करवाए लिए। हे बच्ची, जेठानिन का भी ना कहो, कउनो बात नहीं ना, आपन आपन स्वभाव सबके। हम कहा बिटिया के बार लंबे लंबे चोटिया ओटिया बांधे ला, शैम्पू लगाए के पहिले धोए दई, तो बढ़िया अच्छे से झुराए उराए जाए, तो फिर अपन तैयार कई दई। और बच्ची, मंझिलऊ उंझिलऊ से बात भई, फिर आओ, आओ, छुट्टी मिली कि नहीं? हाँ बड़की दीदी, वही खातिन ते इतना खुश है ना, आए रहे मंझिलऊ मिल गए छुट्टी। मालिक से बड़ा रिक्वेस्ट करिन तो नहीं मानत रहे, तो हम कहन हमसे बात कराओ मालिक से। तो जब हम बात करिन तो मलिकवा मानी गए, हमार परेशानी समझिस, रोब धोब जब देखी तो इमोशनल होई गवा, मानी गवा, तो हम कहा चलो ठीक, छुट्टी मिली गई। बड़की दीदी बहुत खुश है ना। चलो ठीक है बहिनी, तो बड़ी खुशी के बात है। काल तो मारी बड़ी परेशान रही है तुम। अब चलो आए जइहैं मंझिलऊ तो साथे अपन नेवता पाती खायो। हाँ बड़की जिज्जी, खुश तो हइये है ना। अब मनसवा का रहे बाते दूसर रहा, नेवता हकारी रिश्तेदारी जाए में यहाँ अच्छा लागत है। ला चोटिया खोल के नहाए दई। तो बड़की जिज्जी का लाई तोहरी खातिन छोटका, साड़ी धोती वोती लाई कि नहीं बम्बई से? का जनी बहिनी, लाई होइहैं तो धरे होइहैं, आ नहीं तो कउनो हुआँ जोर दबा थ्वारे है, कउनो बात नहीं ना। साड़ी धोतिन के का कउनो हमरे लगे कमी है? हाँ, उ तो है, ये कमी तो नहीं बड़की जिज्जी, लेकिन शहर विदेश के साड़ी धोतिन के बात ही दूसर रहत है। अबे तुम दीदी नहाइन रही बच्चन का, हम तैयार होई गएन। बस 2 मिनट लागी छोटका, बस नहावे में बड़ी जल्दी झट्टा-पट्टा साड़ी पहिर लिहा तुम, इतनी जल्दी तो हम नहीं पहिर पाइत है। साड़ी धोती पहिरे का बड़ा एक्सपीरियंस है, शहर में रही तो का भवा, हम पहिरा वाढ़ा करी थे, उल्टा पल्ला मार लीना, आ ई रेडीमेड साड़ी आई में कउनो टेम थोड़े लागत, फटाफट पहिर लीना है। ए बहिनी, तोहार देवरानी केतनी नीक त साड़ी पहिरे बम्बई से लइके आई, यही बीत के तोहू के लइके अउती, बढ़िया दूनो देवरानी जेठानी जोड़ा पहिरतू। कउन जरूरत है मंझिला का, हमरे जेठानी के लगे साड़ी धोती नहीं तउन लइके आई त। हाँ, हुआँ बम्बई से अच्छी त हियाँ गाँवन में यहाँ साड़ी धोती मिलती। अच्छा जेठानी दीदी, जल्दी से नहाए दिया, फिर तब तक हम बैग रेडी कर लई, जउन सामान नैहरे खातिन दिए खातिन लाइन भौजी हुन का साड़ी वाड़ी लइके आन है, फटाफट पैक कर लई अपन, फिर जउन है तब तक नहाए दियो। आय मोरी मैया रे मैया, देखे बड़की जिज्जी, तोहार देवरानी कहाँ तने साड़ी धोती पैक कर लई, अपने भौजी हुनका लइके आन। मने भौजी हुनका लइके आई, आ जउन तुम एतना करतू ई घर मा सेवा कर रही है, तुम्हरी खातिर एक्का साड़ी धोती न लाई। आई चुपाए रहतू बहिनी मंझिला, तुमहू जउन लड़ाई के जड़ू करवाउतू है। अरे का करे के कउनो मलाल थोआ रहे है, नहीं लइके आई, कउनो बात नहीं ना। अब नैहरे आए उनका, जउन भौजी आई उनका नैहर आए लइके आई, अच्छी बात है। हमें लगे कौनो कमी थोड़े, हमका कौनो मलाल नहीं, नहीं बितना कहा देवरानी जेठानी में फूटन पारी। फूटन के कौन बात बड़की जिज्जी? अरे जौन बात सही आए, जौन कहित है, मने हरदई अउती तुमहिन सेवा करतू, बैठ के खटिया टूरा करती। अब का हुआ, अब काल्हि हम देखेन बैठ के खटिया टूरती, काल से आज तक का तुमहिन सब करे धरे में लागी है। उनके लड़िकवनो कहिया सेवा कर रही, उनहू के, उनके मनसवा के। अब का तोहरी खातिर एक धोती नहीं लाई सकती? ई बित की देवरानी है तोहारी। का बहिनी, तुम तो बार बार वह बात कहत हो। बहिनी आई जाई, हमार छोटकी सुन लई तो नीक लागी कहूँ? जब हमका नहीं कौनो चीज का खराब लागे तो तुमका पंचन का काहे खराब लागे? बड़की दीदी, आपन समझ के हम कही दीना, चलो कौनो बात नहीं, जाए जाए हम। मायके में 2 दिन बाद। अम्मा, तुमका जौन साड़ी लइके आन पसंद आई कि नहीं पसंद आई? बहुत बढ़िया साड़ी लइके आई बिटिया, हमरे हिसाब से बढ़िया सूती सूती धोती लइके आई, जौनी तर के हम पहिरी था। अरे भाभी, तुमका साड़ी वाड़ी पसंद आई कि नहीं, जौन लइके आन पूरा सेट वेट सब? हाँ नंदरानी, पसंद तो आई है। ए नंदरानी, हम का कहित रहन, जाइत रहन गोबर ओबर पाथी आई जाए, जा तुम तौधी रोटी ओटी बनाई लिया जाए। अबे कपड़ा लत्ता सब फींचा वींचा के पारे हैं, सोचित रहन जल्दी जल्दी अपन काम निपटवाई लीन जाए, तो फिर हमहू चली जाई मायके। बताओ भला, हमार जेठानी हमसे एक्कौ काम नहीं करवौती, आराम से आई थे शहर विदेश से तो खटिया टूरी थे अपने ससुरे में बैठी। अपनी जेठानी खातिन हम कुछ न लइके आवा, इनकी खातिन बताओ इतना इतना सामान लइके आवा, सट्टा लइके आवा, साड़ी धोती सब लइके आवा, तब अहिना हम नैहरे में आए के काम करी। बता, हमार भौजी दुई चार रोज बैठाए के नहीं बनाए के खवाए सकत है, इससे अच्छी तो हमार जेठानी। का भवा नंदरानी, का सोची रही? जाए के रोटी वोटी सेक ले तो हम जाई गोबर पाथी आई जाए। ई का सोचिन होइहैं, साड़ी धोती ले आई तो इनका हम बैठा के लिलउबै, आई हियाँ भौजाइन से सेवा करावै। जौनी तना अपने जेठानी का बेवकूफ बनाए रहती, हमहू का बेवकूफ बनावै चली हैं। साड़ी धोती ले आई तो कौनो गया थ्वारे कर दिहिन, इतना इतना तो हमहू पंचे दई लई दई थी निका त्योहारी में हर चीज में। बच्ची, रोटी वोटी सेक लिए, तोहार लड़िका खइहैं वइहैं, भुखानी उखानी होइहैं, नहीं तो हमका लागी बड़ा टेम, हम जाए रहन गोबर ओबर पाथे, गोबर पाथ के अउबै त कपड़ा लत्ता फींचा, फींच के अउबै तो फिर कहूँ छुट्टी पउबै। अम्मा देख लिहे, भौजी हमका काम बताए के चली गई है, आ तोहू कुछ नहीं बोलत ही अम्मा। आय, इतना इतना सब कुछ लइके आन तुम्हरी सबकी खातिन, दुई चार रोज बैठ के हम नहीं खाए सकित नैहरे में। अब का करी बिटिया, घर में काम धंधा बहुत अच्छा अच्छा ठई तो हरहा भैंसी तोहार भौजाई पाले है। अब का करी, तीन ठैया गैया है, तीन ठैया भैंसी है, अब गोबर करकट करे कहिया टेम लगता है, तोहार दू दी लड़िका आए गए, तुम आए गए, तीन फैमिली तोहार बढ़ी गए है, तो जौन है खाना दाना बनावे में हर चीज में दिक्कत तो पड़ता है। अब का करतू बिटिया, बैठिन तहा खटिया पइहाँ, जाए के अपन रोटी बनाए लियो। ठीक है अम्मा, जाइत बनाए ले, ना बनउबे तो का हुआ भूखन मरिहैं हमार लड़िका। नानी, ओ नानी। हाँ बिटिया, बोलो बच्चा। मेरी मम्मी हमारी दादी के यहाँ कोई काम नहीं करती हैं, यहाँ पे काम कर रही हैं। तब का भा बिटिया, यहाँ बैठ के खटिया टूर के खाए के थ्वारे मिली, बहुत धंधा तोहरे नानी घर मा। का है अम्मा? अरे चूल्हे में यहाँ खाना बनवाए, गैस सिलेंडर विलेंडर नहीं भराई सकत है, चूल्हे में रोटी सेका सेका हमारी आफत आई गई। अब का करी बिटिया, अब चूल्हे में यहाँ खाना बनत, इतना जनगर तोहार नैहरे का परिवार, गैस सिलेंडर कहाँ तक का जुहाई? का करिहा बिटिया, करे तो परबई करी हिया। का करी अम्मा, बम्बई में रही तो हमारे गैस सिलेंडरे के आदत ही पड़ी गई, चूल्हा उल्हा तो हुआँ सिस्टम है ही नहीं ना। बनाए भई नंदरानी रोटी? हाँ भौजी, सेके बहन रोटी। नंदरानी, कपड़ा उपड़ा लागी ढेरी से, फींच डरतो अपने लड़िकवन के, अपन सबके, हमारी सबके फींच ऊँच डरतो। अब हमका चौर पछुआरे का है, सोची पछोर पछारी के धर दई टंकी में भरी के। ये भौजी हमारे काम पर काम बताए जात है, इके किंचा शर्मो नहीं लागत है। आन बता, बम्बई से जाए नैहरे में यहाँ तनी घूम घामे लई जाए, इसे भले तो हमार ससुरारिन भले। यही भी तो काम पर काम बताए रहबे बहिनी, तबे हमार नंद अपने ससुरे भागी। नहीं पता चले एक एक महीना यहाँ बैठी रही, त हमका सेवा करे के पड़ी जाई। अपने जेठानी का उल्लू बनावे जाए, हम काहे बेवकूफ बनी, नौकरानी बनी यही के। अरे साड़ी धोती जौन मंगावे के रहा मंगाई ली ना, चलती बने अपने ससुरे का। हेलो। का हाल चाल है, कई दिन ले रही हो? अरे लई जाइए बड़की भौजी, फोन करा इन्हीं के लड़िकवन कहिया, अब हियाँ थोड़े दिन राखी दियो, खेल कूद लिए। यही लग्गे ना, अब यही लग्गे हम तैयार होई तो लई जावे हमका। बड़ी जल्दी असर होई गवा हमरे काम बताए का। बड़ी जल्दी नैहरे में रह लिहो, सेवा वेवा कराए भई का अपनी भौजाई से? हाँ, हाँ, हमारी भौजाई खूब सेवा करत है, जौने दिन से आन है। चले आ, हमका लई जावा, लड़िकवन का लई जावा, अपने ससुरे में भले हैं हम। चलो अच्छा ठीक, हम ही लग्गेन गाड़ी स्टार्ट करी था। जाई तो भौजी अम्मा, अपने ससुरे, हमका ससुरे में भले, हमका हियाँ नहीं खड़ात है। हियाँ आन काम धंधा करे की, आन ना हियाँ घूमे घामे, तोहरे घर में आई तो कामे काम, कामे काम रहत है। कबो बैठ के छुट्टी नहीं मिलत खाए का, इससे अच्छा तो अपने ससुरे में हियाँ भले, तौन हमार जेठान कम से कम बैठा के खवावत तो है। अब बच्ची का करी है, तोहरे नैहरे में यहाँ काम धंधा बहुत है। का करी काम धंधा? काम धंधा तोहार पंचन का रहते, कम से कम बहिनी बिटिया आवे तो उनका काम धंधा तो न बतावे के चाही। अरे तुमका पंचन का सोचे के चाही, अपनी जेठानी खातिर एक ठई साड़ी धोती तक का लइके नहीं आवा, तौन हमार बिचारी जेठानी नौकरानी की तरह आगे पीछे लागे रहत, केतना काम धंधा कर, लड़िकन के केतना सेवा पानी करत है। एक्का सामान लइके नहीं आन, भौजी खातिर बनारसी साड़ी, हार का सेट, चूड़िया का बाटिन, सूती धोती लइके आन, तबहिनो न कउनो हमारी कदर। अरे एतना सामान तो अपनी जेठानी, अपनी सास उनका लइ आई तो हमका हथेली पर रखती। ए भौजी, जौन बनारसी साड़ी और हार का सेट ई सब लइके आन, हमका लाता ताई दिया आए। अब तुमका हम ना दिया, अपनी जेठानिन का लइके दिया बजाए। और उनसे माफी मांग लिया, अब हम उनके कउनो इज्जत ना करी, और ना उनका कुछ लइके आन चीज बता बिचरिया का हम कुछ इज्जत ना करी, ना कउनो कदर। आ तुमका लइके आन तो तुम पंचे कामे काम बताए रहे, कउनो इज्जत न कदर नहीं हमारी। अब बहिनी ले आई तब वापस का ले जाई, हाँ, अब उनका खरीद के दे दियो। हे भौजी, ले आओ, हम तोहार चलवई बहुत अच्छे से जानी गए, ले आओ, नहीं हम अपने आप ही निकाल लउबई। मने भला बताओ, चीज बता पाए गई, सब चीज मंगाई लीन, फिर रिफंड कइहाँ, अब बैठाए के नंदरानी कइहाँ एक दिन रोटी नहीं खवाए सकती। लइके आ, हम जौन पॉलीथीन में लइके आन कपड़ा, हम जाई अपने ससुरे कइहाँ लइके अपने जेठानी का दिया बजाए, तहन हमार जेठानी जौन तनी सेवा करत है। लइके आओ तो भौजी कि हम बताई है बहिनी, ई लग्गे लइके आ निखार के। दांत ना फारा, लइके आ निखार के, नहीं हम निकाल लउबई, जाए बताए दे, हमार घर दुआर है, घर भीतर हम जाए घुस के निकाल लउबई। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, लइके आई थे, रही जा, रही जा बहिनी, रही जा, लइके आई थे। केहू यही तना करत है कि नैहरे में कउनो चीज बत लइके आवे, फिर लौटार के लइ जाए? तो केहू यहू तना नहीं करत है भौजी कि जौन है कि नैहरे वालन का पटास दिए नंदे, आ नंदन का सेवा ना हुई। ठीक है, ठीक है, लइके आई तोहार सामान, लइ जाओ। ई बीत के सामान बहुत देखे ना हम। हाँ, हाँ, बहुत देखे ना, तो लइके आ, हम अपन जेठानी का दिया बजाए। तुम अम्मा, तुमहू कम नहीं न काम बतावे का। बिटिया आई है चार रोज का बम्बई से कि बैठ के तिनी का आराम कर लई, तो तुमहू काम ही काम, तुमहू का देखात है बिटिया का देख के आई, पतोहने के साइड लिया हम। तो का करी बिटिया, अब पतोहन के साथे रहाइन का हमका जिंदगी में, तो वही के साइड न लई, कही के साइड लई, तोर साइड लई चार दिन का है, तो कड़क लिया है फिर। अब का करी, हमका रोटी पानी तो वही दई, हमका थोड़े वैसे लड़ाई मार लिए। ए बिटिया, अब तो साड़ी धोती लेउबे भई रहे, का करे कइहाँ, जौन है कि लइ जइहे लौटारी के। नहीं, नहीं अम्मा, हमका नहीं जरूरत है कहू का दिएगा। हमार मनसा आवत, हमहू जाई जाए अपने ससुरे। हले सासू अम्मा, खाना खाए लियो, छोटकऊ गए हैं नहीं? आए जाए सासू अम्मा, लड़िकवा हमारो जू नहीं लागत, जौने दिन से आए हैं लागत हिये रहे, कहूँ का जाए ना। हाँ ठीक है, अब नैहर हुआ का जाई ना, अब जौन है कि वह बोलाए ली फोन करके कि अबहीं नहीं लग्गे ना आई जाओ। नहीं, हम तो छोटकऊ से कही तरह कि जौन है कि बच्चन कइहाँ ले आओ जाए, लड़िकवन का खिलाए लीन करी। बड़ी जल्दी आनी लाए छोटकवा, बहिने गई रही लग्गेन लइके आए गए। अब का करी भौजी, ई बैठिन तैयार रही, ई जल्दी कहिन हमका जल्दी लइके चला, हमारे हियाँ दम घुटा था। दम घुटा था? ई काहे कहा तू छोटकी? आय, अपने नैहरे में कहू के दम घुटा था भला? आय, तोहार भाई भौजाई, तोहार अम्मा बाबूजी सब जने हैं हुआँ, हुआँ तो नीक लागे चाहिए तुमका। का भो रे छोटकी, सब ठीक ठाक है? हाँ, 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 ले जेठानी दीदी, तुम्हारी खातिर ना बनारसी साड़ी लइके आना है, जौन है खरीद के रास्ता से। माफ करे, हमका बम्बई से तो नहीं लाए पाए है, लेकिन लइके आना खरीद के। उ का है ना दीदी कि जौन है कि हाँ, हमका अपनी गलती का एहसास होई गवा दीदी, तोहरी हसे जेठानी सबका दिए भगवान। अरे नहीं छोटकी, ई के सबके का जरूरत रही है? अब का गलती होई गई तोहसे तो काहे जौन है रोआवत ही? छोटी मोटी गलती नहीं भई जेठानी दीदी, बहुत बड़ी गलती भई हमसे। अरे जइका हम परार माने, उ हमका आपन माने है, और जइका हम आपन माने, उ हमका परार माने है। हमार नैहर आज हमका पराया लागे लागे, लेकिन हमार ससुरार आपन लागे। ससुरार में सब लोग आपन जैसे लागत है, लेकिन नैहरे में आपन अब कुछ नहीं रह गवा है। जेठानी दीदी, तो हाँ, तुम हमार बड़ी बहिन समान है। हमका अपनी गलती का एहसास होई गवा, माफ कर दिया दीदी। तोहरी खातिर हम कुछ नहीं लाए पाएन रहे, लेकिन अब लइके आएन है। ये इतना तुम करे धरे वाली, इतना सेवा करतू, इतना सत्कार हमारे लड़कन का सब कुछ करतू है। आई तो हम खटिया टूरी तो बैठ के आराम फरमाई तो तबहिनो एक कसी का शिकायत नहीं करतू है। अब नैहरे गएन तो मजाल हम खटिया बैठ के खाना खाए लई बिना काम करे फ्री फंड का। हमार भौजाई, हमार महतारी कामे काम बताए रहत, यही खातिर हम भाग गया। हमका बड़ा पराया लागत अब हुआँ। अब नैहरे न जाबे, आवा करबे तो हिये रहबे, जाबो करब तो घंटा खाड़ का जाबे, हमका नहीं नीक लागत अब हुआँ। हे दीदी, ये तोहरी खातिर साड़ी धोती लइके आना, रख लिया। चल छोटकी, कौनो बात नहीं, साड़ी धोती के हमका कौनो जरूरत ही नहीं रही है, काहे का यहाँ फालतू का परेशान हुए हम। अरे भौजी, असली बात तो ये बतौबे नहीं भाई, ये साड़ी धोती खरीद के नहीं लावा, ई गई रहे अपनी भौजाई का दिए, अब भौजाई का दिहिन, जौन है कि भौजइवा ना सेवा करिस तो वैसे फिर लौटार के लई, अब तुमका दई दिहिन आई। अरे मोरी मैया रे मैया, अरे बहिनी दइन दिहा रहा तो दई दिया तो भौजइवा कहिया लौटारे कौन जरूरत रही? नाही हमार जेठानी दीदी, असली हकदार ई के तुमहिन है, वा नहीं है। अरे वह आता तो हम वही का दई के ना आई त। अरे इतना सेवा करतू करतू धरतू तुम दई दई हम वही का इतनी महंगी साड़ी। जानतू जेठानी दीदी, 5000 रुपया के साड़ी लइके आना, मेकअप सेकअप के कुल सामान, मने 7000 का सामान लइके आना, काहे का हम दई दई? जे हमार सेवा करे, जेही का दियाब। हमार प्रेम भाव समझ के रखि ले जेठानी दीदी, अगर हमार सामान रखि लिया है तो मानब कि हाँ तुम हमका मोहातु है, अपन छोटी बहिन समझतु है। अच्छा चलो ठीक, अब रोआ ना, हम धरे लेइत है, प्रेम भाव से पहिरब, ठीक है? यही बीत के जेठानी भगवान सबका दिए, हमका अपनी गलती का एहसास होइ गवा है। हम तो ई मानित कि जो करे धरे, जो सेवा करे, जो माने मोहाए, वही का माने का चाहिए, ना नैहर ना ससुरार, इंसानियत देखे के चाहिए। चलो फाइनली छोटका कइहाँ अपनी गलती का एहसास तो होइ गवा, हमें बड़की भौजी कइहाँ मानिन मोहाइन तो है कम से कम। आज का इनके भौजाई ना इनका सबक सिखौते तो इनका समझे में ना उतई। हे बहिनी होरी, अक्सर यही तरह होत है, चाहे देवरानी जेठानी में हुए, चाहे जहिमा हुए, जे माने मोहात मनई वही का न करे। अपने नैहरेन कइहाँ मेहरिया पाटे रहती, ससुराल में चाहे जितना प्रेम भाव जेठानी देवरानी दिए, उनका देखती नहीं। तो भाई जौन देवरानी जेठानी हुए, जौन सेवा सत्कार करे, माने मोहाए, उनहू के लिए करे के चाहिए। अब नैहरे मइहाँ तो पटासे रहें, चलो बात दूसर, समय समय पर दिए के चाहिए नैहरे मइहाँ, लेकिन नैहरे में कौनो इज्जत न होते, बहुत मेहरिया तबहिनो पटासे रहिहैं, दिए रहिहैं, दिए रहिहैं, चाहे इज्जत हुए चाहे ना हुए उनकै। आ ससुरे मइहाँ चाहे जो कहू उनका जू दियात हुए ना दिया है। तो यहू तरह बात है, ले वीडियो बनाई गई है। आप लोगन कइहाँ कैसी लगी है वीडियो भाई, जरूर कमेंट करके बतावा जाए। देवरानी जेठानी में इतना खट्टा मीठा प्यार है, इतना प्यार दुलार, थोड़ा बहुत लड़ाई झगड़ा ये तो सब चले करत है। अब काल वाली वीडियो में भैया बहनी बहुत प्यारे प्यारे कमेंट सब जने करिन है, बहुत अच्छा लाग रहा है पढ़ के, बहुत मोटिवेशन मिलत है आप लोगन से। आप सभी बहनी भैयन का, जितने सारे भैया बहनी कमेंट करत हैं, हम कोशिश करी थे कि सभी का हम रिप्लाई जरूर करी, तो हम रिप्लाई भी जरूर करी थे भाई सबका। और बाकी आप लोगन का कोई भी कमेंट का रिप्लाई छूट जात हुए तो भाई माफ़ी चाहित है। बाकी आप लोगन का आज की वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताओ जे। और दिव्या आरवीएल चैनल हमें चैनल का नाम है, तो चैनल कइहाँ जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। और वीडियो का देखत देखत जरूर लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तब तक के लिए भैया बहनी होरी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।